मेरे देश की बुढ़ी हो, मेरे देश की बुढ़ी खेले कबड्डी, तोड़े सबकी हड्डी। मेरे देश की बुढ़ी, मेरे देश की बुढ़ी। वाह रे बड़े जने, बड़ा बढ़िया गाना बनायो। एक आध ठो और बनौते यही मेर का। अरे एक ठो का, तू कहो तो तुहें दर्जन भर सुनाई, यही कुल तो काम रहि गए बा अब हमार। एक बीबी मिली, वो भी मोटी मिली, जब भी घर में गया, माँ से लड़ती मिली। मैं बोला रोटी पका, वो बोली माज तवा। मैं बोला रोटी पका, वो बोली माज तवा। ओ मेरे अब्बा मियाँ, क्यों किया मेरा बिया? तुहू बड़े जने जौन मेर गाना बनावत हो कि सुनके मजा आइ गए। कहो झिनका, कौने बात पहिया इतना हंसी ठिठोली होत है, कौन मजा पाइ गयू? आओ, आओ, तुहू आइ जाओ, तुहू आइके थोड़े मजा लइ लियो। जहाँ केहू के मजा लीन जात है, हुआँ तू जरूर पहुँच जात हो। जैसे ई ताके झाँकी करा करत हो कि कहाँ केके मजा लीन जात है, चाहे चट्टे से पहुँच जाई। अरे, ई का कहत हो दीदी? हम तो सोचन कि चली अपने दीदी का हाल चाल ले आई, और तू तो हमें बिसेड़ी बोल के सुनावत है यू। अरे, अब ई सब बात खतम करो और बड़े जन से कहि देते, तनि भर एक ठो तड़कता भड़कता गाना सुनाइ देते। अरे बड़े जने, तो हम आइ गए ना, तो हमहू कौनो तड़कता भड़कता गाना सुनाइ दियो, हमहू थोड़ा मजा लइ ली। अरे तो महन का है, हम यही कुल खरती तो बैठा है, सुनौही तो है ना, सुनाइ दीत है, लियो, थोड़ा गौर फरमायो हमरे अबकी वाले गीत पे। कमरिया पतली काजू कतली, कमरिया पतली काजू कतली, सबसे प्यारी है, पड़ोसन अभी कुंवारी है, पड़ोसन अभी कुंवारी है। अरे नासगाड़ू भगवती काटू, तुहे कमरिया पतली और काजू कतली यह कुल आवत है, और पड़ोसन कहिया हमेशा तड़ते रहत हो। अब्बे तहार हम बताइत है, जो तुहे कमरिया पतली चाही, मार के अब्बे तुहे हम तूरे डारित है। अरे भैया, मामला गड़बड़ात बा, अब हमें भागे दियो, नहीं मार के लंबा कइ दीन जाब हम तो। अरे दीदी, काहे रिस के मारा अपन मुँह बानर अस बनाई हो? बड़े जने तो खाली गनवे तो गावत रहे, अब गावत रहे तो कितना मजा आवत रहा। हाँ भतार काटो, तुहे मजा तो अइबे करे, कैसे हुए हमार मर्द तो हुए, तहार मर्द तो हुए ना कि जौन दूसरे के यहाँ ताकत झाँकत है, तुहे तकलीफ हुए। मुझको नौलखा दिलवा दे रे, ओ सैया दीवाने, मुझको नौलखा दिलवा दे रे, ओ सैया दीवाने। अरे ये हमार बहिनी, सुनत हू दीदी, ये काव गावत हिन, मुझको नौलखा दिलवा दे सैया दीवाने। बताओ, ई यही उमर में है, इनके पता नहीं कौन सैया दीवाने आइ गए, कैसे शर्म लिहाज घोर के कुल पी गई हैं। अरे कुकुर, तुहे स्कूल पढ़े खातिर पठाइत है कि सैया बालम सीखे खातिर तुहे पठाइत है? ई कौन मास्टर तुहे सिखावत है? लागत है उनसे हमें काल मिलहिन का परे। लागत है बच्चा कि तू हमरे हाथे से निकर जात हो। बहावा ढेला हाथे से निकर जाए, ओसे पहिले तुहे संभारे के परे, नहीं तो फिर तू बहुत बिगड़ जाबो। अरे ई सब छोड़ती हूँ दीदी, तू पुराने ख्याल का लइके बैठी है। ई सब एह जमाना में यहाँ चलत है, सबके बॉयफ्रेंड होत है। जब हम स्कूलिया में पढ़त रहन तो हमरे दू जने बॉयफ्रेंड रहे, उन्हें खूब लूटन खायन। या देखो, आए ना हमका सिखावे, जैसे हम सब स्कूले नाई गए रहन पढ़े लिखे, हम सब सभ्य घर के रहन, अपने बाप महतारी नकुना नाई कटावत हन तोहरे यस। और ये हमार बिटिया हुआ है, हमार जस मन कहे जस राखा, चाहे यह जमाना क हुए, चाहे वह जमाना क हुए। आज तुहे काव भय है दीदी, आज तू छोट छोट बाती पहिया जुरते झगड़ा कइ लियत हो, तुसे तो बतुआवे बेकार है। हाँ तो ना बतुआओ हमसे, हमें पागल कुकुर काटे है ना, तुसे सबसे जौन खड़ी बतुआइत है हम। हम तोहरे घरे गए रहन कि तू दौरी दौरी हमरे घरे आई हो मजा लियाए? अरे रिसियाओ ना दीदी, हम सब तोहरे भलन खातिर कहित है। आजकल के लड़के हुआ ये सब है, ज्यादा इन पर सब पर जोर दबाव नाई चले हमार सबके। लागत है दीदी तहार मूड बहुत गरम है आज, तुहे एक ठो गाना सुनाई देत है, जौने से खुश होइ जाओ तू। दुबरा गइले बालम जोते हरा, दुबरा गइले बालम जोते हरा, जोत जात जब आए बेचारू, जोत जात जब आए बेचारू, देखे तो घरिया मा गोबर परा, दुबरा गइले बालम जोते हरा, दुबरा गइले बालम। अरे वाह रे चमेली, तू तो बहुत बढ़िया गाना गायो। सही में यह गाना सुनाइ के हमका खुश कइ दियो। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कइ दिहो। और ये वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल की गहराई से आकाश भर धन्यवाद।